न पान, गाँव भरे में हम तुहें हेर डारेन, अब खेते खरियाने कुल जगह हेर डारेन। कहाँ चली गई माई? हाँ, केहू से न बतउती तो हमसे तो बताए तुहें जाए के रहा कि कहाँ जाते है तू। ये हमार बच्चा, हम ऐसे नाई बताएन ना कि दिवलियो के कान हुअत है। हाँ, दीवार के कान हुअत है, तो तुहसे जब बताइत ना, तो कहूँ केउ सुन लियत, तो नाई ठीक रहा। अब हम तुहसे बताइत है कि हम बाजार गए रहेन, तुहई खाती, अपने नाती नातिन खाती कपड़ा लत्ता कुल लावे, जूता चप्पल, स्वेटर, साल, टोपी लड़कन का, सबका कुलिया ले ले आएन है। हे माई, कपड़ा लत्ता कुल ले ले आई हो हमरा लड़कन का, त कहाँ रखे आई हो? कहूँ देखी त नाई पड़त है माई, ला देखा हमें कैसन हमें खाती साड़ी लाई है, मस्त है कि नाई? हे बिट्टी, हमहू अतरे बाबूजी गए रहन, त बाबूजी तहरे लाए हमें छोड़ के, और सामनवा ढेर है, तो रिक्शा लदाए के लेके आवत बाटे, अब अउता है यहाँ। अरे माई, अबही कलिया त कहत रहे कि हमरे पैसवे नाई, पैसवे नाई, त आज पैसवा कहाँ से होई गए? ए बेटी, इतना त हम कहा करी था, इतना कहा न करी ना, त जन हमरे तीन पतहिए बाटी, हमें एकदम से कंगाल कइ दिए, कंगाल। ऐसे हमें नोचा करिहैं, अम्मा एका लावे का पैसा दे दे, अम्मा ओका लावे का पैसा दे दे, एक्को पैसा हमरे लगे रह न जाई कि हम बहन बिटिया के हाथे पर चार पैसा धइ दी। अहि रे मोरी माई, एतना चालबाज बा हमार बुढ़िया। और का बड़की जीजी, तू का समझे रहा? ए बूढ़ा बड़े चाल का हई। हे जीजी, ना कहा, एकदम हमरे सलोनिया बीमार होइ गई, त हम बूढ़ा से 500 रुपया मांगन कि दे दे अम्मा हो जाई सलोनिया के दवाई कराए लाई, त बूढ़ा टूढ़ा कही कि एक्को रुपया नाई बाटे, जा उधार दवाई कराए लावा, तब जब दीहैं सलोनिया के पापा पैसवा, तब ले जाए डॉक्टर का दे दिहियो। का ललका जिज्जी, कहिया बूढ़ा को पैसा देती ही हमरन का, बचाए रहती अपने बिटिया खत्ती, अपने नाती नतनी खत्ती। ए नानी, ए नानी, हमें घिरा वाला फराक चाहिए, घिरा वाला फराक। हाँ, हाँ, बिटिया, तू हमसे कहे रही हो ना कि हमें घिरा वाला फराक चाहिए, तो हम घिरा वाला फराक लायन है। और यह ना पहिने हो जाए अपने घरे तब पहिने हो, नहीं सब कही कि कितना चीज बुढ़िया दिहिस है अपने लड़कवन का। अरे वाह, हमरे बाबूजी तो आइ गए। हमरा नाना आइ गए, ले लगनिया, ले लगनिया, दे दे झोला सामान लाए, हमें कल फराक लाए, ले लगनिया, ले लगनिया। देखा हमार नातिन कितना खुश होइ गए। हाँ नातिन हमार, हम तोहरे खातिर फराक लाहन, तोहरे भाई बहन खातिर, सबका खातिर लाहन, तोहरे मम्मी खातिर लाहन, तो टेंशन ना लियो। हे बनवारी के बाबूजी, ये खाली तू दुइये झोरा लाए हो, और सामानवा जौन बड़के बैगवा मा, दुइ बैगवा मा भरे रहन, तौन का होई गए? अरे बनवारी क अम्मा, तू काहे टेंशन लेत है? सब सामान पहुँच चुका है, हम लाइत है ना, लाइत है, रखित है। वाह रे बुढ़ऊ, वाह, बूढ़ा बुढ़ऊ दोनों जने छुपा रुस्तम हो। कल्हिया झिनकुआ के बप्पा कहिन कि बाबूजी हो, हम दुइ बोरिया खादी का दाम दे दे, हम खाद लाए रहन उधार, तो दुकानदार का पैसा दिए के बा। तन ये बुढ़ऊ साफे साफे इनकार हो गए, कहिन कि हमरे एक रुपया नाई बाटे, हम कहाँ से देती? दुई बैग सामान, अरे मोरी मैया, ये हमार बाबूजी इतना रुपया खर्च करे कवन जरूरत रहा? आ? खाली हमरे लड़कवन खातिर एक एक ठो लाए होते, हमहू खातिर लावे कवन जरूरत रहा? बाबूजी हो, ई कुल तो नाई ठीक के हवे। जब भौजी लोग जनिहैं ना, तब बहुत गुस्सा होइहैं कि इतना कुल सामान अपने बिटिया का दियत बाटे। ए बहिनी, का के सोचत है, एकर टेंशन तो छोड़ दे। हाँ, ते बिटिया है, अगर बेटवा होते तो हमरे घर मा हिस्सा लेके ना रहते, हिस्सा होत तोर घर मा, खेते मा, यहाँ हर एक चीज मा। तो बिटिया ही तो का ना हिस्सा होत है, हमरे कमाहिन तहार हिस्सा है, के दिए वा ना दिए, हम जौन दीत है तौन खुशी खुशी तू ले लियो। और चुप मारे रहा, तू कुछ ना बोलो, हम सब सामान ला के तहरे आगे रखित बा, देखो तुहे पसंद है कि नाई पसंद है। और तहार बाप जिंदा है अबहीं, तुहे टेंशन करे कौनो जरूरत नाई है कि केहू काव कही काव ना कही, जौन जगह कहे कोई कहे दियो, तहरे बाप के कमाई की हुए लागत बा। अरे रे मोरी माई, एतरा कुल्ली सामान, आ सोनो चांदी है दादा, कपड़े लत्ता ले नाही बाटे। हाँ जीजी, जान परत है ना कि बूढ़ा अपने सारी जिंदगी भर कमाई लुटाई देता है बिटिया के ऊपर। हे जीजी, जब कुल्हे बिटिया को उठा के दे दे, तो हमरे सब का पावा जाई? बाबा जी का ठुल्लू ले लियो दोनों जनी, और का लेबू? बड़की जिज्जी, जौन हमरन का देत हिउ ना, उहे तुहू तो पइबू कि तू दूसर कुछ पाइ जाबू? ए घुघुट्टा हो, अबहीं तू बड़की जिज्जी का दिमाग समझियो नाई है। बड़की जिज्जी का देखा करो, इतना सब सामानवा रखा है ना, कौनो ना कौनो चीज बड़की जिज्जी उड़ाए ले हैं, उड़ाए बिना रह नहीं सकतन है हम। अरे मोरी मैया, भैया, इतना सुंदर फराक, हमार बिटिया इतनी बड़ी होइ गई कि इतना सुंदर फराक हम कहियो खरीद के नाहीं पहनान अपने बिटिया का। ए हमार बिट्टी, यह देखो हम पाजियब लान है, हार है, काने का कुंडलो है। तुहें का पसंद है, का नाहीं पसंद है? जब पसंद हुए तो रख लियो, और ना पसंद हुए तो बताओ हमसे, हम बदल के दूसर लाई दी। हे बाबूजी, हमें सब कुछ पसंद है, सब कुछ पसंद है। हम तो वैसे फूली नाहीं समाइत है, इतना कुल्ली सामान पाई के। देख हमार नतिनिया, देख तोरे नाना कितना सुंदर फराक लाए है, तका कत्ते घिरा वाला फराक में देख। अलेवा, हमरे नाना फराक लाए, अलेवा, बहुत नीक बाटे फराकवा, ले लगनिया, ले लगनिया। बनवारी कम्मा, देखा कौनो चीज के कमी तो नाहीं है, जितना सब बताए रही ना, इतना सारा सामान हम लाए दिहन है। कौनो चीज कमी हो तो बतायो, तुरंत बतायो। जितना सामान सोचे रहे ना बता देन तो सब कुछ है। सड़िया है, धुस्सवा है, सलावा है, टपिया है, आ गिफ्टिया है, चॉकलेटवा है, आ पैलवा हरवा है, सब कुछ है। ए बनवारी के बाबूजी, अपने दामाद राम का अंगूठिया दिए कहे रहे ना, तब का भुलायो ना। हाँ, का वादा पूरा किया। सोनार से कही आयो है ना कि बना के रखे रही अंगूठिया। हम कहे नाई, हम खरीद लाहन, हमरे जेबिया मा रखा बाटे, हम बिटियावा का दई देब, लेहे जाई, और दामाद राम का दई दी अंगूठिया। अहि रे मोरी माई, सोने के अंगूठी। हे बड़की जिज्जी, गयो, गयो बिलाने तीनों जनी, बिकाने 12 के भाव गयो। दखिनहा भतार काटो, जब मुँह खोलो तो शुभ शुभ बोलो, ऐसन बोलत हो कि का बताई हम, ऐसन हुए ना देबे, हम इतना धन, इतना धन हम बिट्टी का ले ना जाए देबे। अले ना, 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 नीक बाटे, नीक बाटे, ए, ए, हम कति चकलेटो लाए, फलका लाए, हम कति पैलिया लाए, ले ले, ले ले, ए, ए, अब तो हम अपने भैया का बिलइबे, चिलइबे, ले ले, भैया का कुछ नाहीं दियबे, ए, ए। अरे नाहीं, नाहीं बिटिया, ऐसन ना किया। हम सबका ताय लाहन, अपने कुल भाई बहिन का खवायो, अकेले ना खाओ, नाहीं अकेले खाबू तो तहार दांत सड़ जाई। अबहीं तोहरे आँखिन में दिक्कत है, ओकरे बाद तोहरे दतों में दिक्कत होइ जाई। हाँ, देखा, हम तो एक बतिया भुलाए न गएन। हे बच्चा, तुहे खत्ती हम ना कुछ रुपया इकट्ठा किहे हन, ता तुहे हम रुपया दे दीत बा। अहे हमरे बिट्टी, ले जाए हमरे नातिन के आँखी का इलाज कराए लाओ, तो का ई चश्मा जौन है हट जाए आँख पर से। ले हमारे नातिन, इतना रुपया ले लिया, अल्लाह जे तोहरे मम्मी ना तोहर आँख के दवाई ले आई हैं, तने तोहरे आँख के चश्मा हट जाए। काहे नानी, काहे आँखी चश्मा हट जाए? तू तो चश्मा लगाए बाटू। अरे ये हमार बच्चा, हमार उमर होइ गया है, हमरे कम होइ गया है रोशनिया अँखिया महिया। आ तहार तो अबहीं नई नई उमर के बाटी, अबहीं तो बच्चा है, तो तोहरे आँखी में चश्मा नाहीं ठीक लागत है। हे माई, टेंशन ना ले, तो पैसा कमी रहा, तो पैसा देते ही तो हम ले जाब, इलाज करा लाइब अपने बिटिया के अँखिया का। भयो कंगाल, भयो कंगाल, ए मटका ललका दखिनहा, भयो भिखार, तोहरे तीनों जनी का ये बुढ़वा बुढ़िया ना रास्ता पे लाके छोड़ दीन, त कहे।